और सरसों के तेल ले आई अबकी। अच्छा, कान में दावे का? वो थोड़ा लगावे बरे कोखा में। अच्छा। उ सब पहिले न जाने लागत है, अपने पन फैलावे। मतलब ओका तेलवा झाड़ देवे तो ओका हमका मालिश हाँ, करे। हाँ। चला उतरा, पहुँच गया। मगर तोहरे होशी हवास ना आए है, का करी? यही बिना कही दुपहरिया उपहरिया में कहूँ जावा ना करा करा। मरबे डाह के बहा देबे। परेशान कइ दे है। बाबा शायद नमाजो पढ़त हैं बे। रुका, देख के आवत है, पहुँचा है। अल्लाहु अकबर, अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। ला इलाहा। अब बच्चा, कैसे चले? बाबा, आए हैं, वो लौंडवा के बहुत तबीयत हमरे खराब गया है। अच्छा, अच्छा। हाँ। लिया है बाबा? हाँ, हाँ, लिया बच्चा। कहो। अरे यार, इनका दम लागत है, उठाए नहीं पाऊंगे। बाबा क्या तक बुला दी, यहीं है, चला आऊंगा। बाबा। का बा बच्चा? लौंडवा उठ ना पावत है, एकदम गिर गया, बेहोश हो गया है। मतलब ज्यादा दिक्कत है? बहुत ज्यादा, वहाँ पहुँच गया है। रुका, हम कुछ व्यवस्था करता है। हाँ, कुछ कर दिया मालिक के नाम से। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर्रहीम, मालिकि यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, गैरिल मग़दूबि अलैहिम। जब पानी के छिट्टा मार दे बच्चा, उठ जाएंगे जो ना। पियावे को बाबा? नहीं, बस ऊपर छिट्टा मार दे, कहाँ जब बेहोश आ तो पानी कैसे पिए? ठीक है। आवा, उठा हो। कहाँ आया है? अरे, पीर बाबा के यहाँ है, आवा। चला। ये तो वाला जी बाबा। चला। ओ भाई, चप्पल निकाल दे। बैठा बच्चा, बैठा, बैठा। आराम से बच्चा, आराम से। आराम से बैठा हो। तो हाथ से बैठा सीधा हो। आराम कइ दे पनिया। पानी बाबा आराम होइ गया, बतावा। ठीक है, बहुत ठीक है। शक्ति है बाबा तोहरे अंदर। ठीक है बच्चा, कौनो बात ना है। ए, भैया, कहूँ चला गए रहा कब्रिस्तान उब्रिस्तान घूमे का? हाँ बाबा, वो बकरी हाँके गए रहे, वहीं बैठ गए रहे। तबे तो जौन है, कब्रिस्तान पे थोड़ा बचाए रखे कि तबीज बनाई देवे अगले बिफे का आया। बाबा। और ठीक हो जाए, आराम हो जाए जौन है। अब भैया, हम पानी झार के धर देते हैं, बाबा, पानी कुछ पिया करा है। इनकरे बिना। बहुत यानी दिक्कत जब से आया है, ये तो बांध होन के कौनो तरह लेके आए इनका। अच्छा, अच्छा। बहुत ज्यादा तबीयत खराब है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, हम पानी दे देते दम करके जौन है। हाँ। आराम हो गया, पानी पिया जाए, इनका आराम रहे। अगले बिफे चला आया जौन है, बिफे इनका तबीज बनाई देवे जौन है। तो इनका लिया आवे खुद, फिर ले आवे? ना, इनका लिया क्या है, वैसे झाड़ू देवे जौन। ठीक है। हाँ, ठीक है, हम पानी दे देते ही जौन है। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुन लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर, फसल्लि लिरब्बिका वनहर, इन्न शानिअका हुवल अबतर। ले बच्चा, इनका लग जा पानी पियाई दे, और इनका पूरा आराम रहे जौन है। एक बाबा पियाऊ? हाँ, हाँ। पानी पियाई दे, आराम हो जाए। अगले बिफे चला आया तो पानी झार के तबीज बना के हमें डाल देबे। हाँ। पानी में तो ओका पियाई दे, और फिर ओकरे बाद इनका हरदम के लिए आराम हो जाए। और तबीज पहिने के दे देबे जौन है। अबहीं बाबा आराम रहे, कुछ नहीं। बिल्कुल, बिल्कुल, ले जाए इनका पानी पियाई दे, देखा पानी से इनका जो छिट्टा मारे आओ, वही से आराम है। हाँ, अब जा सकते हैं, आराम से गाड़ी बैठ के जा सकते हैं। अरे तब बहन होशी ना रहे। भैया, मुड़िया काहे लटकाया? अब आराम है ना? नहीं बाबा। हाँ, हाँ, ठीक है, जा, आराम रहे। ठीक है बाबा। ठीक है। हाँ बाबा। ठीक है। फिर अउबे, अउबे। हाँ, हाँ, बेफिक्र आया बच्चा, कौनो दिक्कत ना ले। हाँ। अरे कस भैया, कहाँ से लौटे हो? सेठ मंगल भाई, कहाँ है? मुँह जाता है। अरे यार, जात है यार, का बताई यार, हमें मलकिनी के यार बहुत तबीयत ज्यादा खराब हो गया यार, दवा दुआ बहुत करा यार, कतो से आराम ना होता है। कहाँ से तू सब लौटत गया? या इनका मने करत रही थे, काले लगे रहन उनके हियाँ, चला गए रहन ओमे, मरथलिया में जौन है। ए, हुआँ कब्रिस्तानवा में? कब्रिस्तानवा में बोकरी पर गए रहे, वहीं कहाँ चला गए, नहीं तब से गिर गए रहे ना, वहीं के उनका पीर बाबा के दिखाए के आवत है। बहुत तगड़ा आदमी है भाई, माने के पड़ी। कहाँ बाटे? वह हुआँ बैठे थे उन गाँव में। अच्छा, वो कहती है? हाँ, वहीं कहती है बैठे। सुने तो रहे यार, लेकिन चलो तो जाते ना है, का इन्हन बिचवा? हाँ, यहाँ ओकरे बाद पानी झाड़ के देहन, बेहोश भरन, बतावा, उठ गए यार। शक्ति उनकी बहुत है यार, सुने रहे एक दिन उन्हन बिचवा गए, चला गए, मतलब ज्यादा रहते न उतने ना है। नहीं, अबहीं यहाँ हमहू नहीं बताएन हैं। चला ठीक है भाई, हमहू दिखा ली फिर तनी क्या नहीं, दिखा ले भाई, हम तो कही बाबा बहुत बढ़िया है। वही बारे हम जात रहे यार, मिस्त्री की मतलब बताए रहे हैं कि तो का बता दी जगह भेज दे, छुट्टी पाई जाए, सब दिन की एकदम बढ़िया हो जाइए। नहीं तो कहूँ परेशान ना हो, हम तो कही आपस के हैं। एकदम अंदजवा ली ही। नहीं, बिल्कुल अंदजवा ले। ठीक है भाई, कहिया तोहरन सबकी वजह से भाई ठीक आ जाए। भाई, ठीक है। ठीक है भाई, चला अपन तू। बाबा बैठा है। यहीं रहत हन पीर बाबा? और का, हमेशा नहीं रहते हैं, बस 10 दिन, 5 दिन का आवत हैं, सबको देखभाल लेते हैं, बस आवत दिखा। यहीं बगीवा में। चला। सुभान अल्लाह। बाबा आदाब। आदाब, आदाब बच्चा। बैठा है। कैसे चला भैया? बाबा बहुत जान ले परेशान हो गया है इनसे। अच्छा। इनके मतलब कि कोनो समय ना, ना कभी भी बीमार हो जाए। हाँ, हाँ। कोनो टाइम वाइम ना इनके बरे। हाँ। का करी बाबा, बहुत परेशान है, जानता, इन्हीं कतो केहू बताइस उताइस, कहन चला गए ने पीर बाबा, हम ही दिखाई दी। हाँ, हाँ, ठीक है। कहा थे ना, बहुत बढ़िया देखा थे। हाँ, इंशाअल्लाह ठीक हो जाएंगे जो ना। हाँ। आप ठीक हो जाएंगे अच्छी तरह से जो ना। हाँ, चेहरवा तो कुछ लागत है, बीमार बहुत दिन से जैसे चलती हैं। बहुत दिन से बाबा, एक बार आप यहाँ माउर आ रहे पूछी, लेकिन आप रहन ना आए। अच्छा। सुने ही हमेशा रहते ना ही है ना? ना ही आए थे जो ना, बिफे बिफे आए थे। अच्छा, वह मतलब हमको दिनों ना मालूम रहन हमका। हाँ, हाँ, बिफे बिफे। हम कहे कि जो ना दिखा दिए। जुमेरात, मतलब जुमेरात माने बिफे। हाँ, हाँ। बिफे बिफे आए थे हम। चलो, ठीक है बाबा। ऐसा है ना बच्चा, तो कुछ लाया जैसे अगरबत्ती, लवांग। हाँ, ये सब तो हम पहले से ला के आए। अच्छा, फिर लेता हुआ जो ना है, देख लेता ही हम। लाओ दे तुरंत, तुरंत। हाँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। लाया बच्चा? हाँ बाबा, ले हम सब बारे का। निकाला, निकाला। जानकारी तो रही ना बाबा, लेकिन जो ना लवांग कपूर, कपूर ना लाए, लवांग अगरबत्ती लेके आए हम आज। ठीक है, ठीक है, तो बच्ची कोनो बात ना है। बस इतना सामान लाई बाबा, बाकी और जो पता ही ना रहन तो का लाई। अच्छा, ठीक है, तो तबीयत कहाँ का तकलीफ है? बाबा, पता ना कहाँ माई है, कोखरो बहुत दर्द करत है। अच्छा, अच्छा। और हाथों गोड़ो बहुत घहरात है। तो बच्चे, ये बताओ कि जैसे रात में सोवत कहीं तो का ऐसा लागत होए कबो जो ना कि जैसे कि घुटकिया दबाए होए तो है, डरावनी सपना जो ना है? इस तरह सपना हम रोज एक बार देखी थी, 12-1 बजे, 2 बजे, पौने ढाई बजे, मतलब एक बार जरूर देखी, जैसे लागत कि हमारा जो ना गटइया थे दबावत है। हाँ, समझ गए बच्चे, समझ गए। आपके ऊपर जो है ना जिन्नात का साया है। बाबा, जिन्नात का साया जो होता है बहुत खतरनाक होता है। साया है? हाँ, हाँ। साया, के साया है? जिन्नात, जिन्नात, जिन्नात बहुत बड़ा खबीस। तो और रहा ना समझते हैं, पहिने वाला साया ना है। अच्छा, अच्छा। जैसे मनई अपने सबके भाषा में भूत प्रेत के साया बोलत है। हाँ बच्चा, साया है, आप पहनने वाला साया समझ लिए क्या? हाँ बाबा, हम तो वही जानते रहे। नहीं, वो साया नहीं, जैसे काला जादू होता है ना एक। अच्छा, हाँ, खबीस जिसको बोलते हैं। ना, हम समझे ना, हम ना समझे बाबा। चलो ठीक है, कोनो बात नहीं। तो एका भाई हम लवांग आपका झाड़ के दे देते ही, फूंक लगाए के, एका खवाई देंगे आप जो ना है, और अगरबत्ती दो ठो जो ना जलाए, आप अपने हाथ से जला दें। ये जो ना है। दो ठी, तीन ठी? तीन ठी जला दे। तू चाहे सब जला दो कि नहीं, मतलब है। का बाबा? काहे जला दीजिए, नहीं। कहीं ऐसे जलाओ। आज रस के भले यहाँ जान ले बाबा, हम कहे दिखा दी ठीक ठाक, ये ना बन के 4 दिन सीधा के लौटे नहीं। जौने जगह रहत है बाबा, मचिसियो ना जलत है बाग बीरो में। नहीं तो बच्चे, अब और कहाँ? देखिए, ये नहीं आ रहे हैं, उन्हें मिले, उन्हें तो बताएं, थमावत है। अच्छा, हाँ, एक लड़का हाँ, हाँ, बैठा के लइए हैं। हमारे रास्तों कहीं जाते बहुत ज्यादा उसका तबीयत, वो कब्रिस्तान में कहीं चला गया था। हाँ, छेड़ी उड़ी के तो चरावे के रहने। हाँ, हाँ, बच्चा। हमरे गाँव में कहीं गए तो हम आवत रहे, पता करे, बुलाए रहे कि आओ बता दी तो कहीं जगह चला जाए। हमका लेकिन नहीं पता रहन कि बाबा आए यहाँ। अच्छा बच्चा। ना तो आइ गए होई तो का जरूरत हमका इतना हैरान पूछे का। एक ही अगरबत्ती ना जला पाओ, इतनी देर होई गई। ना जलत है, हवा लागत है, बाबा बगिया में रहत हैं, कहूँ झोपड़ी ओपड़ी में होतन तो। यहाँ थोड़ा ठंडा ही मिलता है हमको। बाबा, लेकिन जानता है, कायदे से नहीं देख लिया है। बिल्कुल बच्चा, बिल्कुल। हम जान ला कि बतावा, कई दिन के ऊपर पड़ी, हमा एक जौन साया है जिन्नात के, हाँ। एका हटावे में जौन है थोड़ा खर्चा लागे आपका। हाँ, तबो कितना खर्चा लागे? आप जान लें कि एक बकरा जौन है हमा लागे। बकरा पूरा लागे? हाँ, एक बकरा जौन है चढ़े। हाँ, ओकर जौन है फातिया होए, पढ़ा जाए जौन है फातिया होए, तब जौन है जाके सही होइहैं। ओका आप सब करइहैं आइ के? हाँ, हम सब कराई देबे जौन है। का करी बाबा एका? यही खोस दे, ऐसे जौन है, बगलिए। ऐसे थोड़ा का है ना, कि एका जब झाड़ फूंक लगाओ तो थोड़ा खुशबू से करे हटा रहे जौन है। अच्छा। हाँ। तो फिर झारा बाबा। तो बाकी आप कई दिन के बांध दी बच्चे? अरे, 5-6 महीने के बांध दो, ये धनवा कटाए, मड़ा दरा ली ताकि। ठीक है, 6 महीने का हम बांध देते हैं। ठीक है। लेकिन 6 महीने में का काम करा लेंगे। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। ठीक है। हाँ, एक बकरा का आप कर देंगे जौन है। पहले हमका 6 महीने के देखा तो हम भले रही तबे तो अउबे। आप एकदम जाए बच्चे जौन है, एकदम ऊपर वाले अल्लाह पाक के दुआ रहे, इंशाअल्लाह आप एकदम आराम रहे। चलो ठीक है बाबा, देखा। कौनो दिक्कत ना हो जौन है, कौनो दिक्कत होए तो हम हर भी पे आई तो आप आग बीचे बीचे में झरा लेंगे। ठीक है बाबा, देखा। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد، الله الصمد، لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. إنا أعطيناك الكوثر، فصل لربك وانحر، إن شانئك هو الأبتر. बच्चे, एका झार के दे देते हैं, अब तोका ही आराम रहे। हर बिफे आई थी ये जौन है, और चली आओ, दिखा लो, झरा लो, फिर ना आराम रहे। अच्छा महीना तक का तोका आराम रहे, लेकिन हर बिफे आवे के पड़े तोका जब तक। हर बिफे? हाँ, हर बिफे झरावे के बार आवे के पड़े। तो झार के दे देबे। हर बिफे झरवाउबे, उबे तो फिर काम मतलब आई 6 महीने बनावे के। हर बिफे मतलब अब की बिफे जब आइए जौन है, तो तबीज बनाई देबे। अच्छा। तबीज ये इनका बांध दे है जौन है। और सरसों के तेल ले आएंगे आपकी। अच्छा, कान में दावे का? वो थोड़ा लगावे बरे कोखा में जौन है। अच्छा। तो सब पहले न जाने लागत है, अपने पंथ लागत। मतलब ओका तेलवा झार देवे तो ओका हमका मालिश हाँ, करे। हाँ, एका थोड़ा लगा लेंगे। तो यार बाबा। हाँ, बच्चा बोलो। एक ही सुख इनका बहुत बढ़िया बता देता, बन कि हम चले तेलो में जी संझा सुबेरे। नाहीं बच्चा, ऐसा कोनो बात ना है, वो आराम के लिए जौन है करत है। देख ले, ज्यादा मेहनत जिन करवाए, ना जिनका बता देबे, सब हमसे करवाएंगे। अरे तो कौनो बात ना है। अबे तोसे बताओ रे बाबा, ना, ये बोला जी आती कौनो कौनो दिन ना, तो कहीं जा बर्तन मार लिया, धान दे दिया, मतलब ढेर काम करवा जावत। अरे तो बच्चा, अब तू ना करबे तो बुढ़ाई दाव बाबा जहाँ करे। दुख तकलीफ रहे जब घर में क्यों ना आए बा। हाँ, तो देखे के परबे करे। बनाई के तो खाबे करबे, और एक ही लड़के और दू ठी यहाँ, उन्हों तो खियावे के परे। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, कल ले, नहीं है। एका जौन है। चला ठीक है। करे रे बाबा, एकदम पे इनका देख ले, हाँ, एकदम छुट्टी पाई, ताकि कबो बीमार ना हो, बिल्कुल, कबो। बिल्कुल, बच्चा जौन आ जा, हाँ। 6 महीना बाद आपका जौन कहे, वो व्यवस्था कर देंगे। दुआ तबीज एकदम जौन आ, तबीज बनाई देब, कौनो दिक्कत ना होए इनका। हम सब कहे, चाहे एक आध दू बीघा हमार बिचाई जाए, लेकिन इनका एकदम भले कर दे बस। इंशाअल्लाह। हाँ, ताकि बीमार कबो ना हो, ए बारी कि हम चूल्हा सूल्हा ना फूंक पाए बस। इंशाअल्लाह, आमीन, सुम्मा आमीन। ठीक है बाबा। ठीक है बच्चा। अच्छा बाबा, चली फिर। हाँ, ठीक है। एक अगरबत्ती ले रहे, ले जाई। ले जा, ले जा अपन। हमको कौनो है ना। तो मचिसो कढ़ाइयो मिल ली। तो का और लाला परा है, का कर दिया बाबा, का कर के हाँ, हाँ, बच्चा ले जा। आए बाबा फिर काम देता है। चलो, नहीं। चलता ही बाबा। आप सबका भला हो जाए, बस वह काम ठीक है। ठीक है, ठीक है। चला हिसाब पाती हो जाती है। अरे ठीक है बच्चा, कौनो बात ना है।